का जीजा, ई बताओ, तू कौने जानवर के दूधे के चाय पीब्या? एक काम करो, भैंस लागत है? नाही, ऊ तो ना लागत जीजा। गाय लागत है? नाही, उहो ना लागत अपने। कहा थी जौन नाटे 36 रोग कटावे क होइ तो बकरी के दूध इस्तेमाल करे चाही, बकरी लागत है? नाही जीजा, बकरी ना लागत, पर कुकुर बच्चे के बा। ससुर के नाती 8 बज गया है बे, सोवत ही हाँ। ई नाय कि गवहिया आए हाँ, उनका जान थो लगे दिशा मैदान कराया है। चुन्हरवा, ए चुन्हरवा, ससुर के नातिन का सुनाए ना। साला कितना तेज सोइ गया है, जौन उठा दिन आया है। इनका बताए, का रे, ए चुन्हरिया, चुन्हरवा? गवहिया है। चुन्हरवा रे! ए चुन्हरवा! ससुर नाती कहाँ बाटे? को रे? का बा बाबू? का बा बाबू को नानी? का? ससुर नाती तोहका कहे रहे गवहिया के जान तो हुआँ बिस्तरा लगा रहे, हुआँ सोए ना? तो हियाँ वाला रे बाटू? हाँ? ए गवहिया, गवहिया, अरे उठा। बाबू, जीजा ठंडी के मारा अकड़ गए। कहो, कैसे हियाँ ओलर गया यार? भाई, बिस्तरा तुहाँ लगवा रहे राजू। तोहार बेटौना इहे ओलारिस है। हाँ, रतिया में बहुत जड़ात रहन है, ओढ़नौ नाय देहे रहन है, ये कथरिया ओढ़ लीन है। अरे, अरे, बताओ, काहे हियाँ ओलारेन, काहे? तोका प्लीज they बताए रहे ना, बताए रहे हियाँ ओलारू ना। ओलारे रहे वहीं बाबू जौन आटे, एक खटियो पे जीजा इतना मोटवा रहा, उते ना रहे, का करी? चले, तो कम मोटा, हाँ? हाथी अस तब ना बाटू, खा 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 शरीर फुलवत क्या है। बताओ के जीजा मोटवा रहा। का बा जीजा, रतिया में जड़ान तो नवे होए। बोले तो जिन ना जान ले, भाई ये खटिया उठा के मारब तोका भड़ाक भड़ाक, बताइ देत ही। इतना तेज ठंडी लागत ये है, तनिक ठंडी और तेज परी होत ना, तो सुबेरे हमार जान लिया, खटिया पे से उठावे के बजाय हमार सीधा हमका लात अर्थिन उठत। अरे नहीं यार जीजा, इस तरह ना बोला यार, हमरे एक ठे तो जीजा है यार। कहती गवैया को तो हमहू गोहरा ले होते, बताए होते। अरे गोहराए का ले? ए ससुर नाती कहन कि जाओ ना, जात ही ओढ़ना लावे, तू सोवा। हमरा आँखी नहीं आ, बस ऐसे लाग गए। जब रात में करेरे ठंडी लागै लाग तो कुछ सुझान नाय। यह नौछा मुड़वारी पाए, एका बांध लीन काने में, यह कथरी जौन बिछावे वाली रही, यह ओढ़ के पहुड़ी गए है। वह गवैया हम अपन नौछुआ हेरत रहे, हमके का होइ गया? का बाबू, ई बताओ, कब तक जीजा जौन है लुंगी और बनियानी में घूमिए गाँव में? ससुर नाती ला ना सकत क्या कपड़ा खरीद के? अरे तो आज अरे तो हम पैसा लागत है। पैसा लागत तो का, तो लगे पैसा इतना ना, 1000, 2000। हियाँ 1 रुपया जहर खाए के ना आवे, तू कहा था जौन 1000, 2000 के बात करता है। ये काम कर। हाँ। 1 रुपया हमरे जेबिया में होए, जा लइ ले जहरवा खाइ ले। यार जीजा फालतू ना बोला यार, हम तोहरे भलाई के ताईं सोचत ही। यार तोहार हाल ऐसे होइ गया ना जैसे चोर और डाकू लागत है। हाँ, बुखार चढ़ता है बहुत तेज, हमरे बुखार चढ़ता है, टोवा टावा जी। अरे रुक जा भाई, 2 मिनट में उतार देई थी। ले चला बाबू, फ्रिज में बंद कर दे, ठंडा जी। साले नालायक, फ्रिजिया में जान था बंद कर देबू, तो वहाँ और बुखार चढ़े। साले वो मर जाए, खता नहीं पुर जाए। नहीं बाबू, उ वीडियो ने ना देखे का, जौन शेख चिल्ली वाला रहा, देखा जब खुरपिया के बुखार रहत, लइ जाए जौन अटे पनिया में डाल देता, ठंडा जात होई, मुँह जौन सोचत। साले नहीं कि तू शेख चिल्ली के बाप लागत है, तू हमका लागत। देखा, बहुत ज्यादा बकताही न करा, चाय वाय के व्यवस्था करा, नाहीं बहुत जड़ात ही राजू हम। जा साला चाय बनाओ, भाग। का जीजा, ई बताओ, तू कौने जानवर के दूधे के चाय पीब्या? एक काम करो, भैंस लागत है? नाही, ऊ तो ना लागत जीजा। गाय लागत है? नाही, उहो ना लागत अपने। कहा थी जौन नाटे 36 रोग कटावे क होइ तो बकरी के दूध इस्तेमाल करे चाही, बकरी लागत है? नाही जीजा, बकरी ना लागत, पर कुकुर बच्चे के बा। के नाती, कुकुरी जान था दूध पी है, हाँ? साले नालायक। अरे, तो वो पूछत ही, मारे लागत है। साले काली चाय ना बना सकत क्या, दूध ना है तो? ना चली जाए, पुआ खरीद लावा ना। बुखार बहुत तेज चढ़ता है। रुका जीजा, हम जाते चाय गरमा गरम बनाइ के लाई थी, हैं? तुरंत चाय लाइ के दे, ओकर बाद खाना बनवा। पागल है का बाबू, पहले चलबे जीजा दिशा मैदान। ससुर के नाती संझा कौनो ठोस चीज खाए होई तो चलबो करी, माठा पियाए देहा, पता नहीं कहाँ से लाए रहा, ऐसे और जूड़ी बुखार पकड़ ली। वहीं बगलिया भात रहन गए रही। अरे दादा रे। अरे दादा। खनवा जो मन का हिस्सा का होई। अरे बाबू, जाए से पहले हमरे भूख लाग रही, एकदम खाए के तब गए। साले नालायक। बाबू गुस्सा जिन, तुरंत बना देते गरमा गरम जौन आटे ऊ रोटी। तोका तो हम घरे से बहियाए देब, यहाँ सहूर रही हो जान ल्या, बेदखल कई के। इन्हें पूरा लिख देब फिर। साले नौजी करबू ज्यादा तो। भियान वकील के बोलाई फिर। अरे गवहिया थमा रहा बे तू। अरे का थमा रही यार, ये ठंडी लागत है तोका से। जल्दी चाय बनाओ। बाबू, ए बाबू, बाबू। कवन बाबू, कवन अम्मा? ई कौन भेष बनाए बाटा चोरे के? चोरे के हम भेष बनाए ही? ये हमरे ससुरारी वाले सारे चोर हैं पूरा। हमरे नइहर वाले चोर हइये ना बाटेन। अच्छा, मतलब हमार पूरा सरसामान चोराए लेन, अबे तोरे नइहरे वाले चोरे ही ना आया। तोका का जरूरत रही हियाँ आवे के? तू घरे ना आए पाए परदेस से? अरे हम कहे अब सरसामान कुछ ज्यादा ली नहीं, सढ़ुआइन मंगाए रही, हम कहे जात ही डायरेक्ट वहीं दे देबे, वही का घरे लेके जाए तो तू ले ले तू सब सामान, यही चक्कर में चला आए। लेकिन हियाँ तो हमार हाल देखा दिया, कपड़ा लत्ता सब चोरी होइ गया। ता का कहे के मतलब बा कि हमसे ज्यादा जरूरी ता सढ़ुआइन होइ के बा? हम एक त नाहीं कहत ही जरूरी होइ गया, लेकिन अब उ कहे रहिस तो भाई आवत, आवे मतलब आउ एक फर्ज रहन हमार। हाँ, तो घरा चला गया होता और सामानवा घरा रख दे होता, उहे उनके सामानवा लेके चला आया होता ये, तो का हम तोका रोक दी, बतावा? अरे हम कहत ही जब सामानवा बचा हो तब लेके आइत ना, टेम्पू स्टैंडवे पर पूरा बैग यही साफ होइ गया। हाँ, तो जौन टेम्पू स्टेशन से पकड़ के हेमू ना आवे लागे, उहे पकड़ के अपने दुआर घरे में चला गया होता, तो काहे दिक्कत ये ना होता ना? अब देखा ढेर के कचकचाए ना हमका, समझती है कि ना? वैसे हमरे ठंडी लाग गया है, शरीर अकड़ गया है, तू आई गया यहाँ गपगपाए। कैसे तोरे ठंडी लाग गए है? अरे अब तोहरे घरा वाले चाहे जैसे करे, हाँ, सोवाए देन, ओढ़ना बिछौना कुछ देबई ना भाई। ऐसे होइ ना सकत, हमरे बाबू से तोरे साथे कहीं ना सकते ना, मानी ना सके। आवा पुछावत है, आवा। हमार भाई तोका इतना मया था। या, तोरे बाबू वहीं रहेन, पता नहीं कहाँ चला गए ना भाई, पुछा दी तोका हम। चला, जौन होई के होई के, चला चुप मार के घरे। का घरे जा बतावत या, लूट लेन पूरा। नमस्ते बाबू। नमस्ते। कस बिटिया, कैसे? ए नहीं जौन परदेस से घरे जाए के बजाय चला आएन ससुरारी में, आ हमरे बूढ़ा बूढ़ा हुआँ जीव खा ले बाटे कि जितना सारा सर सामान लाए बाटे सब ससुरारी में धई के आवत बाटेन। सामान सब चोरी होइ गया है गवैया के। तो अब हमरे बूढ़ा बूढ़ा के बतावे तो हम हियाँ आए तो हमका पता लगत बा का बड़े माँ सारा सामान चोरी होइ गया बाटा है। चला ठीक है, आए बाटू, लिया के चली जाओ, कौनो दिक्कत ना है। कब वहीं जाबे के रहबे ही? अरे का रहबे यार, एको मिनट हियाँ रहे के मन नहीं कहत है, ना तो ओढ़ना है तोहरा जुहात, ना बिछौना जुहात है, पता नहीं हमका लागत उसे भिखमंगा है का। देखा गुन्नू के पापा, उल्टा ना बोला, बता देत ही। का उल्टा बोलत ही? हमरे घर वाले भिखमंगा ना बाटेन, ठीक बा? हाँ, दे तो दे रहा, ओढ़े के रजाई गद्दा में पाए रहे हैं ससुरारी में ना। अरे वो इनके भाईवा के सब कारनामा यार। अब कारनामा हो चाहे कारखाना हो, का करिए? आवा चली गई खेते जाते घूमिए जाए। अरे खेते का घूमी आए, चला वैसे चलता ही चाय पे आओ, बतानी। हाँ, हाँ। जल्दी लौट के आया, हम अपने सहेली से मिलने फिर चली। जा, जा, जा। जानता है गवहिया? का बाबू? ई जौन खेत देखत हा बड़कवा, हाँ, हाँ। ई आपा न हो, एकरे बगली जौन छोटकवा हुआ आपा या। अच्छा। और जानता है गवहिया, एमा बोवइया रहे गेहूं। हाँ, तो बढ़िया है, अच्छी बात है यार, गेहूं बोवाई दे। लेकिन गवहिया गेहूं ना हो, तो पियरा हो, पियरा बोआओ। 12,000, 13,000, 14,000, 15,000। चला भाई, 20,000 रुपये काम हो गए, एक बढ़ावा। अरे, ई का होता है, हैं? तो ई का होता है, अरे? कुछ ना अब चोरी के का? हैं? ए, ससुर जी। का बा गौनी? ई बाइकिया हमारा ही है। करे तहन इनका जी, अब गौनिया के अपने चोरी करे रहे? अरे नाही यार बाबू, हम अरे चरी काटे देखे जौन आटे ना, इम बहावर रहन, उहे हम कही कौन एक बैग है, उहे खोल के चेक करत रहे। हाँ, मतलब अब तू झूठउ बोलै लाग्या। अरे झूठ कहाँ बोली, बताओ बाबू, इनका अपने किहाँ के एरिया ऐसे है कि आँख बंद करते मान चोरी होत है। आँख बंद करते मान तुहिन चोरी करत है, दूसर के नाय करत साले नालायक। भाई रे, बैग स्टेशन पे चोरी हुआ, टेम्पू अड्डा पे। हाँ, टेम्पू अड्डा पे। और चोर ही आए के अपने बजरी में रखे। साले तो हम दूसरे खेते जात रहे, खेत देखे, ना तो हमसे सुनी ना पाए थे। वह गिनती न सुनान हो तो काहे के मुँह आवे जात? अरे करे, बताओ। बताओ, घरन में चोर बैठा के रखे है यार, तू एक मिनट यहाँ अपना रह सके चल, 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 दुआरे चल, चल। गाँव में बैग है, चल, चल। बाबू जाए तो बहुत बेइज्जती होई। पहले घरे चल, तो बताई तो कहाँ। चल, नालायक। चल, चल, तो बताई, ससुर के नाती। कहते बाबू, छोड़ देना, बहुत बेइज्जती होई। छोड़ब ना, तोका उल्टा बांध के लटकाई, तो छटाई करता ही हम। बस ये है, हम कहते बाबू, रह जाता हो, का बस समनवा मिल गया, ये तो भवा कि ना गवा बहरे का तो। समनवा मिल के साले अपने जीजा तू चोरी करबू सामान, हाँ, साले नाक कटा देबा तू। देख ले, देख ले, बहुत लंबा लंबा फेंकत रहू। अब का भवा? तो भाई ने सब चोरा ले रहा ने। का भैया, कब से तू ही काम धंधा करे लागे है चोरी वाला? अरे जी, वो तो हम जीजा के सतर्क करे के रहे कि हमरे गाँव में सतर्क साले 2 दिन हो गया है, सतर्क कर दो है का? बजरी मूंद के रखे साले, मैं तोड़ दऊँ तुम्हारा हाथ को सब। अच्छा रहा दे बाबू, मारा जिन, पैसो वैसो दे दे इनका है। पैसो रहबे ना भा दीदी। रहना साले, का गिनत रहे बताओ? हाँ, एमा का गिनत रहे? का गिनत रहे बताओ? नया नया कपड़ा ला दे, गिनत रहे कि केतने केतने एक बात है। साला फिर झूठ बोल, झूठ बोलता है। हाँ, ला, ला, महाराज जी, हाँ, ला, ले सब पैसो। अरे यार, जीजा, दे पैसो। मारा, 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 तबे दे, मारा, तू मारा। कहाँ, कहाँ पूरा? देखा, हम कहते हैं ना, मारे के ना चाहिए। अरे, काहे ना मारे के चाही? ऐसे नती हमारा पूरा बतावा, बैग से सब चुराए लेन, पैसा कौड़ी है, जो ना मारा इनके ना चाहिए इनका। अरे चलो, जौन होइ गया, होइ गया, तोहार सामान तो मिल गया तोका। अब बैग वैग उठावा, चला घरे, माई बाबू लखत बाटेन घरे। सही कहा दिया दीदी, लिया जा जीजा का। सही कहा ना दीदी, ये नहीं तोका खराबे के हैं यहाँ। साले नहीं के, ये नहीं दुलार कह रहे हैं, हमारा भैया, ये छे, वो छे, जानत हवा। अब का करी बाबू, एकलौता भाई बा तो का करी ओका? एकलौता भाई बा, यही मेरे साला नालायक की कमाए ना जाता है परदेस। यहाँ घूम घूम चोरी डकैती कइ लेता, खर्चा चलिन जात है, तो कहाँ जाइए परदेस? अब आज के बाद करे जिन, बता देते ही चोरी वोरी। आज के बाद घरे न रही है। आज का तू यहाँ से निकलना चाहे परदेस कमा चाहे जहाँ जा, घरे न रह देब तोका। अरे बाबू, अबे उम्र समय तो हो तो परदेस जाए वाली, अबे कौन उम्र पे है का परदेस जाए का? अब तू ही बताओ कि वहीं कौन उम्र क्या है? अरे हम कुछ ना जाने, हम कपड़ा पहन ली, हम चला जाब अपने घरे। हाँ, वो कहा जात रहे बाबू के लुंगिया था, जाए कैठ बा। दुर्गुणवती तू अबे लुंगिया पड़ी है तो का, हैं? भाग जाने बाबू, मर गए, भाग यहाँ से। अरे आ जिन, बता देता ही घरे। ले गो, ये पैसो ले ले।